हाँ, गाँव के बहरे बेमिसाल एक बंगला बनाइब। हो अरे बाउंड्री घेर के अंदर पेड़ लगाइब। तू मजा लेहु सनरूफ खोल हम कार चलाइब। तू घर बार चलायु हम सरकार चलाइब। तू घर बार चलायु हम सरकार चलाइब। अब देखो इनका, साइकिल ठीक से चलाई नहीं पावत है, सरकार चलावे चले हैं। देखो संभार के बोली, कुल बर्दाश्त है लेकिन बेइज्जती नहीं बर्दाश्त है। इज्जत बचई कहाँ है अब? जब से तू आई तब से और वाट लागी है इज्जत के। तू तो चाहते हो हम चली जाई, छुट्टी पाई जाओ, मने तोहरे जाए काव मिली हम्मे। खुश होई जाबो कि दादा रे दादा छुट्टी मिला। हियाँ पड़ोसी के मेहरारू चली जात ही तो करेजा फाट जात है हमार, तू तो आपन हुओ। झिनकू के बप्पा, जरा न देवाओ, नाश्ता कइ लियो, जाओ खेते में धान बटोरी ढारो, परा है कुल वैसे। अरे महारानी, जवन सबेरे खावा पिया जात है, वका नाश्ता कहा जात है। हिया दोपहर होई गे, सूरज कपारे पे चढ़ा है, तू नाश्ता कहत ही यह का? यतना हमहू का पता है, जाने रहो, ई चाय, पकौड़ी, नमकीन और बिस्कुट कुल सबेरवे के हुए। ये बताओ, पकौड़ी और नमकीन धरती खा गया कि आसमान? जरा रहे हुई, पहिले उहे खाई लिहे हुई, तब कहत हो धरती खा गया कि आसमान। हम्मे तो लागत है तुही से नहीं बचा हुई। मने दादा हो, तू हमार खाब पियब निहारत हो। तब केकर पड़ोसी का निहारी? हमार किस्मत खराब है और कुछ नहीं। हमरो तो अपने लड़का कसम खाई थे तो पड़ोसी के बीमार होइ जात है। तुम सब घोर घार के पी गई हो। तू मर्द हुओ, तुहे क्यों नहीं कही? तू मेहरारू हुओ, तुह क्यों नहीं कही? सब हम ही को कहेंगे कि देखो बनवरिया आत कर रहा है। कहाँ चले हो? जाई थे मरे। ठीक है, जिंदा बच जायो तो 2 किलो आलू लिहे आयो, खत्म होई गए हैं। देखो, लिमिट में बतकही किहू। तो सुनो, पैदल जायो, गाड़ी हमार न छुयो। काव, काव कहियो, मने बनवारी पैदर चलाए? तू पैदर चलो चाहे जाओ धस, हमसे कौनो मतलब नाई है। गाड़ी छुयो ना, गाड़ी हमार बाप दहेज में दिहिस रहा, गाड़ी हमरे नाव है। दहेज नाई, उपहार कहो वका। औ गाड़ी अगर तोहरे नाव है तो पूरी जायदाद हमरे नाव है। गाड़ी लइके निकर जाओ तू, उहै गाड़ी खाओ, उहै गाड़ी पहिरो, वही गाड़ी के तरे सोए जाओ तू। लिमिट में बतकही किहू झिनकू के बप्पा। लिमिट में तुहू बतकही किहू, नहीं वही गाड़ी से कई दियब कहूँ एक्सीडेंट, फिर काटियो कोर्ट कचहरी का चक्कर तू। गाड़ी तोहरे नाव पे है, बनवारी जइहें गाड़ी से। तू गाड़ी से काहे जाबो? गाड़ी तोहरे बाप के हुए? हाँ, हमरे बाप के हुए, जाब तो। दूसरे के बाप का अपन बाप कहत हो, शर्म नाई लागत है तोहरे? जे किहा शर्म, जेकर फूट करम, बनवारी काहे करें? तू हो भट्ठ गंवार, और तू हयू हमहू से बड़ी। अन्ना से काहे देह जारत हो तू? मने हम जारित है कि तू? मने हम काव कहत रहन तुहका? मने अगर हम गाना गाइत है तो तोहरे खाता से पैसा कटत है का? नहीं। तब बीच में तू काहे बोलियो? तब तुम हमको जरन काहे को दिलाती हो? घर से निकरे लागब तो जरूर पूछबो, कहाँ चले हो? पूछे के चाही, उ ऐसे पूछित है कि बहरे जाओ तो कौनो गलत साया तोहरे ऊपर न पड़े, कौनो चुड़ैल न तुहे लपटी आए। तो शादी वाले दिन क्यों काहे नहीं पूछिस रहा हम्मे? आज कितनी बड़ी बला टल जात हमार। झिनकू के बप्पा, तुम नहीं सुधरोगे। बिल्कुल नहीं सुधरूंगा अगर आदतें तुम्हारी ऐसी रही तो। झिनकू के बप्पा, कान पकड़ती हूँ, कसम खाती हूँ, आज के बाद कुछ नहीं कहूंगी तुमको। तब तो वक्त जोती है बनवारी अब। कान पकड़न है कि आज के बाद अब तुहे कुछ नहीं कहब। अबहीं आज पूरा दिन परा है, लेकिन कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, नहीं तो हड्डी चुरकुन कर दूंगी, एक बात जान लिहो तू। तुम यार कितनी अइबही हो। 36 के 36 गुण मिला रहा तबई जान जाओ तू। जितने अइबहा तू हो उतने अइबही हम। यहाँ से निकलिन लिहे भलाई है ये भैया। झिनकू क अम्मा, संझा के खाना में का प्लान है बनावे का? जहर बनी, जहर। तो एक काम करी, तू खाए पी के सोई, हमार तो निमंत्रण है, हम खाना पानी खाए के अइबे। यस जिउ जारे हैं सब हमार। का भय कल्लू, काहे भुकभुकी चढ़ी है दोस्त? बड़के बप्पा, सबेरे हम मम्मी से पैसा मांगेन कि पैसा दइ दियो, मोबाइल मा रिचार्ज करावे क है। तब कहा थिन रिचार्ज बड़ा महंगा है, घर वाले मोबाइल से काम चलावो। हम कहेन घर वाला मोबाइल सादा पीस हुए, हमरे मा रिचार्ज डारो। कहे लागिन वहसे कवन, बतिया यहू से होई, बतिया वहू से। हाँ, ठीक है कही। हम कहेन हम्मे इंस्टाग्राम चलावे क है। तब कहत ही चलौते नाई, हाथ गोड़ टूटी तो दवाई न कराए पाइब हम। अच्छा, वो इंस्टाग्राम जानत ही साइकिल हुए का? भगवान कसम कहता हूँ बड़के बप्पा, जीव कचा गया है इन लोगों से। जहिया हमारे नाम पे जायदाद हुआ, सब बेच कर अय्याशी करूंगा मैं। चुप रह, नाई कहूँ सुनत होई महतरिया तोर न, तो खाना पानी से वंचित होइ जाबे तै। और जगह जायदाद के मालिक अबहीं पता नाई तै कब होबे। मने हो देखो, आज हम आपन शौक ना पूरा कर पाइब तो काल के हमरे लड़के बच्चे होइ जइहें, तो उनके शौक पूरा करब कि आपन? सही कहा थे। पता नाई कहाँ बैठा रहे ये सब, आई के हमरे पिंडे फाट परे। वह सब नाई, तै बैठा रहे, तै उनके पिंडे फाट परे हैं। अरे बात यक्के है बड़के बप्पा, चाहे तरबूजा गिरे चाकू पे, चाहे चाकू गिरे तरबूजा पे, कटी तरबूजे ये बड़के बप्पा। हे भइया, आज तोका भले बुरा लागे वह सब, लेकिन एक बात जान लियो, अगर तुहका कोई रोके टोके वाला है तो एहसान मानो उनके और ऊपर वाले के। काहे से भइया, जौने बाग में माली नाई होत है ना, उ बाग बहुत जल्दी उजड़ जात है। बात तो बड़ा बढ़िया बतायो बड़के बप्पा। 2 रुपये के छुट्टा नाई है, नाई तो यही बात पे तुरंत ही निकार के दइ दी तुहका। बहुत बड़ा कलेजा है तोर यार। तै धरे रह, अपने बियाहे मा लुटाए दिहे भइया। 2 रुपया के छुट्टा हुआ तो ये दइ देते हम। आय, बुरा मान गयो का? नाही, हम बुरा मान के काव कै लेब तोहार। हम्मे तो लागत है बुरा मान गयो तू। अरे नाही, कुछो नाही यार। नाही बड़के बप्पा, सही बताओ, बुरा मान गयो ना तू? नाही भइया, तोसे बुरा मानब तो रहब कहाँ? सही सही बताओ बड़के बप्पा, बुरा मान गयो ना तू? अरे चुप रहो यार, खोपड़ी खराब किहे हो तू, बुरा मान गयो, बुरा मान गयो। कुछ नहीं कहता हूँ तो खोपड़ी पे चढ़े जा रहे हो तुम। हम तो पहिलवे कहत रहन, बुरा मान गयो तू। कल्लू, तुहसे भगवान बचावे।